हे दुलहिन, दइ देती पहले कुछ खाइ लेई, भूख लागी है, तो मीजी तो तहार गोड़वा। अरे बूढ़ा, अबे तो खाना देहे रहे तो का खाए रही हो, अब कितना बुढ़ाई जाए तोहरे भूख लागत है। पहले हमार गोड़ मीजे तो फिर खाना ना खाई। हे दुलहिन, सुबेरे उहे सूखे भात देहे रहू हो, और रोटी देहे रहू, उहे खाए रहे हैं, कम तारा पानी में भिए। अब वही खाना पीना बनाए के धइ देहे बाटे, सेवई बनी है, पूड़ी बनी है, सब्जी बनी है, दइ दिया दुलहिन, खाए लेई तनी के भूख लागी है। हे बूढ़ा, ई तो कहा तू हमरे ओसरे में बाटू, तो सूखे भात और रोटी पाई जाती है खाई बारे। अगर मोटका जिज्जी के में होतू ना, तो इहो ना खाए के पाउतू तू। अच्छा, चलो बूढ़ा, गोड़ हमारा मींजा, पिराता बाटे। नहीं खरीद दे तो कहो नहीं बड़की जिज्जी कह के। जा, वो खाए के पाबू ना, जब सूखा भातो ना रोटी पाबू। 2-3 दिन ना खाए के पाबू ना, तो तू नहीं खिया सही रहबू। अच्छा ठीक है छोटका दुलहिन, मींज देत ही तहार गोड़वा। बड़का दुलहिन कहती जिन भेजू हमका, चाहे सूखे देबू, चाहे जैसन देबू, वैसन हम खाए लेबे। काहे से कि बड़का दुलहिन हमारे बहुत गरीब बाटिन, मजूरी धतूरी करत बाटिन, उन्हीं के लड़किया बच्चा खाए खोई जाए उन्हीं का, तो हमका कहाँ से खवाइहैं? काहे बूढ़ा, जब हमार ओसरी बाटे, तो हम अपने के खवावत बाटे। जब बड़की जिज्जी के ओसरी आए, तो बड़की जिज्जी के में जाबू, हम अपने हियाँ ना रखब तोहका, चाहे खाए के पाऊ, चाहे जिन पाऊ। अरे छोटका दुलहिन, जौन काम कहबू हम सब कइ देब तोहार, गोड़ो मींज देब, मुड़ो ठोंक देब, खानो पीनो बनाइ देबै, सब कइ देबै छोटका दुलहिन। लेकिन बड़का दुलहिन कहती जिन भेजू हमका, काहे से कि बड़का दुलहिन हमरे वैसन बहुत गरीब बाटिन, मजूरी उजूरी कइ के तो अपन घर चलावत बाटिन, हमका कहाँ से खवाइहैं? बतावा बहिनी, हम का करी गरीब यहाँ का मोटका जिज्जी। आ एक महीना हमरे के में, एक महीना उनके के में जाए रहे। जाए खाए अपन वही एक महीना। अब चाहे गरीब हो चाहे जौन हो, काम ठेका थोड़ी ली नहीं कि हम अकेले खवाई। हे बूढ़ा, तनिक जोर जोर गोड़वा हमारा मींजा, ई का सोहरावत बैठी बाटे। अरे दुलहिन, मींजत तो वही, अब बुढ़ाई दा हमार उतना जोर नाहीं लागत बाटे, तो का करी हम? रह दिए तो बूढ़ा मींजे के हमार गोड़, हम जानत बाटे बहुत जांगर चरावे लागा बाटू आजकल। बूढ़ा टूढ़ा नहीं था, खा के कहि दिया, तो एके टाठी घुलेस के बैठ जइहैं। अब मींजे कहत बाटे, तिनके जांगरे नाहीं बाटे, तिनके जोरे नाहीं लागत बाटे। जा, जा रे बड़की जिज्जी कती जा, हमरा कती कोनो जरूरत नाहीं बा तो का रहा है जा। अरे छोटका दुलहिन, इस जिन करा हमारे साथे, नहीं रे, तोरे कबो लड़किया बच्चा होइहैं, तो तोरे साथे ई तरह होए। हे सासू अम्मा, उठा, उठा, मजे मजे उठा। हे सासू अम्मा, कतौ लागत नहीं तोरे? नाही बड़का दुलहिन, जैसे मारी ही लतवा से, वैसन तो पिछवा से आके हमका थाम लियो, लाग ना छोट बड़का दुलहिन। बस बहुत होइ गया छोटका तहार, कब से खड़ी होके देखत बाटे, सासू अम्मा का जौन मन कहता बोलत ही बाटू, और लाते से मारत बाटू। कहियान भगवान तोरे लड़किया बच्चा दे, तो तू को ऐसे लाते से मारे तो का करबू बुढ़ाई जा? ऊंचे मोटरा से ज्यादा चिंता बाटे बूढ़ा का, नाइट ले जाई बूढ़ा का अपने मिले में, तो कल निका करे हमारे मिले में बूढ़ा बाटे। हे बड़की जिज्जी, जब बूढ़ा हमरे साथे बाटी, जौन हमार मन कहे तौन कराउब, आ जौन मन कहे तौन करब इनके साथे। तोसी का मतलब बाटे? जब इतने तोरे पिरात बाटे बूढ़ा को थक ना, तो ले जा बूढ़ा का अपने किया मा, का करे हमरे किया मा बाटी ना। हे छोटका, ले जाबे करब सासू अम्मा का अपने किया मा, जौन भगवान हमरे नौन रोटी देइहैं, तौन खाब खवाउब। मटकल, अपना तो खाए के ठिकाने नहीं बाटे, मजूरी उजूरी करके घर चलावती बाटी, खाती बाटी, कानी कहाँ से बूढ़ा के खवाइहैं, ले जाए, ले जाए, 4 दिन खवाइहैं, ओकरे बाद भैया आई जइहैं, फिर हमरे कहती जइहैं। चलो सासू अम्मा, ए छोटका का सोचत बाटिन कि हम मजूरी धतूरी करके घर चलाइत है, तो तोका एक रोटी नहीं खवा सके, तुहू खवाई लेबे हम। चला यहाँ से। अरे मोटका दुलहिन, अब तो वैसे तो गरीब बाटू, मजूरी धतूरी करके घर चलावती बाटू, लड़के खवावती बाटू, हमका कहाँ से खवाबू तू? रह दिया हमका, यहीं रह दिया। हे सासू अम्मा, तोका चिंता करे के कौनो जरूरत नहीं बाटे, जौन हमरे आटे जुड़े, तो हम तोका खवाउब। अरे मोटका दुलहिन, हाँ तो हमरे चेहरा बताने की खुशी आए। जुग जुग जियत मोटका दुलहिन, खुश रहा, भगवान तोका सब चीज हजर हज कई दे। अरे अब बस करा सासू अम्मा, चला। ले जाती है तो ले नहीं जाती मोटका। 4 दिन खवाइहैं, जब उबिया जइहैं तो अपने बहिया जइहैं। देखित कई दिन खवावत ही। एक तो अपने खुद नहीं मजूरी सजूरी कई खात पियत बाटी, लड़के जियावत बाटी, तो इनके बूढ़ टूढ़ा के कहाँ से खवाइहैं? 4 दिन बाद हमरे कैंपे नहीं है भाग के। अरे बड़का दुलहिन, अब बस करा, सुबेरे से हमरे सेवा में जुटी बाटू। अब तोका जाए के होए काम बूत करे, रह दिया जा, तू आराम कर लिया। अरे अम्मा तू परेशान जिन हुआ, हम तहार मुड़वा हथवा गोड़वा सब मींज देबै, आ कमो चली जाबै। जुग जुग जिया हमार बड़का दुलहिन, भगवान तोका ऐसे बनाए रहे। लाओ अम्मा, गोड़वा हम करत गोड़वा मींज दे तहार। अरे बड़का दुलहिन, अब रहे दिया गोड़वा हमार मींजे का, जा तू तनी के आराम कर लिया, अब कामों में जाबू। का अम्मा, का पतोह बिटिया ना हो सकती? जैसे पतोह वैसन बिटिया, अब बिटिया समझ के लावा हम तहार मींज ऊंज देत बाटे, तू परेशान जिन हो, हम कमो पे चली जाबे मींज ऊंज के। अरे दुलहिन, तू तो हमारे बिटिया से बढ़ के बाटू, जब से आई तब से हमार सेवा करत बाटू। इतना हमार बिटिया होती तो बिटिया का करती, जितना तू हमार सेवा कर दियो। अच्छा अम्मा, तू बैठा, हम आवत ही। ठीक है दुलहिन। हम तो सोचे बहिनी, हमरे बड़का दुलहिन बहुत गरीब बाटिन, कहूँ तरह अपन मजूरी उजूरी करके अपन घर दुआर चलावत बाटिन, का करे जाई बड़का दुलहिन की अम्मा। लेकिन जानती है बहिनी, जब से आई अपने बड़का दुलहिन की अम्मा, तब से बड़का दुलहिन हमरे रात दिन हमरे सेवा में लाग बाटिन। जौन चीज कह दे तौन तुरंते बनाए के खवावत है। अही छोटकी के हम रहे हैं, कब से कहत रहे हैं कि पाना बरा बनाए जाओ, कब्बो बहिनी बनाए के खवाइस नहीं पाने बरा। तब बहिनी, छोटका दुलहिन के हमरे घर दुआर, पैसा कौड़ी सब बाटे, लेकिन वो खवावे नाहीं जानती। आ बड़का दुलहिन हमरे गरीब बाटी, लेकिन पहिरावे खवावे कौनो कमी नाहीं रखती। जौन मुँह से निकले तुरंत बना के खवावत है। ई खाली तो बहिनी गरीबे अमीरे में फर्क रहत है। गरीबो जौन खवाइ दे, तौन अमीरवा नाहीं खवावत। हे माँ, तू उपना बरा खाए के कहती रहू, हाँ ले हम बनाए है तोहरे ताई। अरे बड़का दुलहिन, आज तो तू हमका खुश कइ दिहू। कब से हमार खाए के मन कहत रहन पना बरा। छोटकी के कहे है कि बना दे पना बरा, खाए ले तनी के। का सुनी से? सुनी से नहीं। ले आओ बड़का दुलहिन, ले आओ खाए ले। हाँ ले अम्मा, तू खा, हम आवत ही। ठीक है बड़का दुलहिन। बड़का दुलहिन हमरे बहुत बढ़िया पन्ना बरा बनाए बाटी, मन खुश होइ गवा खाए के। अब बहिनी पन्ना बरा खाए लिए बाटी, अब का करी? मन कहता बड़का दुलहिन नहीं बाटी, बहारी नहार डाई। लो, हम बहार हार डाई। अब हम बैठिन तो रहबे। बड़का दुलहिन हमरे बहिन घरे वो काम करिए, बाहरे काम करे जाती, थक गई हैं। ऐसे बढ़िया मैं ला बहार हार डाई। हे अम्मा, तू का कही बहारे हारे खाती? तो का कौनो जरूरत नहीं बाटे बहारे हारे का। तू खाए लिया, आराम से बैठा, हम बहार हार लेबै। अरे बड़का दुलहिन, हम कहे बहरे खटे जात हो, घरों में आवत हो तो खाना पीना, बहारा बटोरा, हमरो सेवा करत थक जात हो। हम कहे ला बैठी रहबे, हम बहार हार जाई। हे अम्मा, अब तहार बिटिया होते तो जैसे हम करत है वैसे उहो करत है, तो अपने बिटिया समझ के रह दिया, हम जौन होए हम तोहार करबै, तो करे जरूरत नहीं बाटे। अरे हमार बड़का दुलहिन, जुग जुग जिया, खुशी रहा हमेशा तू। जाने दुलहिन, तू तो हमरे बिटिया से बढ़ के बाटू। बताओ, हमार जब से आई ही, कितना सेवा पानी करत बाटू। गोड़ मीजब, मूड़ ठोकब, खवाओ, पियाओ, जौन जौन कहत है, तौन बने खवावत बाटू। अरे माई, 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 बापा रे बापा। मोटका, अरे बूढ़ा, हम जानत बाटे, हमइन के जरवे खातिर बिटिया पतोह बनाए बाटे। देखित कै दिन नाई कथरी में साबुन लागत है बूढ़ा के। अइहे एक दिन हमरे न कई किया। मोटका, इतना गरीब बाटे, भल हो तो अपन घर चलाई दे, लड़के बच्चा जिया दे, इनका बूढ़ा टूढ़ा के खवाई है। देखित कै दिन कन्नई कथरी में साबुन लागत है, एक दिन बूढ़ा टूढ़ा अइहे हमरे न कई किया है। मोटका, बिटिया बनी बाटे, बड़ी बिटिया बने वाली बाटे, करा सेवा जितना करत है मोटका, खवावा कई कई। एक तो अपने के ठिकाने नहीं बाटे, चली यहाँ इनका बूढ़ा का खवावे। अइहे एक दिन बूढ़ा, हमरे नवरी अइहे। बताओ बहिनी, छोटकई दुलहिन के हमरे कौनो चीज के कमी नहीं बाटे, घर दुआर, पैसा कौड़ी सब है। हियाँ तक हमार बेटवा सरकारी नौकरी करत बाटे, लेकिन कहे दुलहिन पना बरा बना के खवाई दिया, लेकिन मजाल ना कि बना के खवाए होए। और बहिनी, बड़कई दुलहिन हमरे बहुत गरीब बाटे। हम सोचे मजूरी उजूरी करत ही, अपन घर दुआर चलावत बाटे, लड़के बच्चा हैं, खात पियत हैं सब। हमका कहाँ से खवाई हैं? ई खातिर अपने बड़का दुलहिन के ना आवत रहे है, छोटका दुलहिन के रहे है, लेकिन हमरे बड़का दुलहिन हमार गत होत ना देख पाई, हमका लिया लाई अपने के। अब बड़का दुलहिन हमरे बहुत सेवा करत ही, हमार मूड़ ठोके, गोड़ मीजे, हियाँ तक हमार कपड़ा धोवे। और बहिनी, जौन कही थे, तौन हमरे बड़का दुलहिन तुरंते बनाई के खवावत ही। पना बरा तुरंत कहते ही मान, तुरंते बनाई के ले आई, कहीं ले अम्मा खाई लिया। अरे बहिनी, बड़का दुलहिन हमरे बाजार गए हैं, भाई थकी मानी आई है, तो वहीं बर्तन उर्तन मांजे लगी हैं। इसी बढ़िया धरा है, जाई हम ही मांज ले आई। छोटका के रहे तो बर्तन उर्तन मांजे रहे, झाड़ू लगावत रहे हैं, तो आदत पड़ी है, जाई धोई ले चार बर्तन बाटे। ना भाई, बड़का दुलहिन हमरे आई है, थकी मानी तो बर्तन धोए लगी हैं। अरे मेरी माई, माई, बाप रे बापा, ई अम्मा हमार कहाँ गई? जाई देखी घरम तो, घरम तो नाई बाटी। अम्मा, तू ई का करत बाटू? बर्तन मांजत बाटू? उठा, उठा, ई लते उठा, उठा जल्दी। हम मांज लेबै। के कहे से तोका मांजे का? अरे बड़का दुलहिन, तू का भा बर्तन तो मांजत बाटे? अब हम कहे तू अबू बाजार से थकी रहबू, फिर अबू बर्तन मांजे लगबू, हम कहे हम ही मांज लेई। अरे अम्मा, हम कह लेबै, तो कौनो जरूरत ना बर्तन वर्तन मांजे के। चला, चला, हुआँ खटिया बैठा। हे अम्मा, या देखा, देखा तोरे खातिर का लाए हई हम। अरे बड़का दुलहिन, ई फल वल का जरूरत रही तोहका लावे का? एक तो ऐसन मजूरी उजूरी करके कौनो तरह घर चलावत बाटू, लड़के बच्चा जियावत बाटू, इतना खर्चा करे का जरूरत रहन है? खात तो वही। अरे अम्मा, इतना हम नाई कमजोर बाटे कि हम तोका कहीं खवाई नाई सकित, हम तोका कहीं खवाई लेबै। हे अम्मा, या देखा, तोहरे खातिर नारियल पानी लाए ही, पीबू एक महीना ना, तो जौन कमजोरी उमजोरी है, तहार सब सही होइ जाए। अरे हमार बड़का दुलहिन, तू जुग जुग जिया, भगवान तोका बनाए रहा ऐसन, तहार गरीबी दूर होइ जाए। हे अम्मा, हमार गरीबी चाहे दूर हो चाहे ना दूर हो, ले तू अपन नारियल पानी पी लिया और फल वल खा लिया। हे बड़का दुलहिन, दूर होए तहार गरीबी। या देखा, 5 लाख का हार रखे रहे हम, ले एका बेच के घर दुआर बनवाए लिया और लड़कियन के अच्छे स्कूल में नाम लिखा दिया, पढ़ाई लिखाई, तोहरो गरीबी दूर होइ जाए। जाने दुलहिन, हम सोचे रहे हैं कि जे हमार सेवा वेवा करे, वही का हम 5 लाख का हार दे देबै, लेकिन छोटका दुलहिन तो हमार कुछ करी नाई, खाऊ बरे तरसाई लिही, तू हमार दिल जीत लिहू, ई खातिर तोका हम 5 लाख का हार दे रहा बाटे, लिया दुलहिन, ले लिया। अरे माई रे माई, बापा रे बापा, ये बूढ़ा कहाँ धरे रही 5 लाख का हार? हम तो कबो देखबै नाई भाई। अरे बहिनी, अगर हमहू सेवा करे होइत बुढ़िया के, तो हमहिन का मिलत 5 लाख का हार। लेकिन हम तो जानती ना रे बुढ़िया 5 लाख का हार धरे बाटे। अब तो गा 5 लाख का हार बड़की दीदी की अम्मा।